गर्मी है, प्यास लग गया। अरे राम हो राम। ए मलकिन, तनी एक लोटा पानी लियावा त। ए का करत है, सुनत है रे? आइ गएन का? इनके का पता कि हम का का करत ही घरे में। आवत ही, रुका रहा। अइसन पियासन है, पानी में इनके मजे की। देखा, सुनत ना, बहिर होइ जाई का रे? का चिल्लात है यार? फटले बांस में है, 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 चिल्लात है। ये का? थोड़ा में कपड़ा रख ले, लड़कन का, अपन रख ले और लड़कन का। कहाँ जात है? नइहरे। नइहरे? कैसे भुला गेला का? कैसे नइहरे? कहाँ जात है ते? भुला गेला का? दिमाग कहाँ रहेला तोहार? नइहरे जाए के बा। अरे नइहरे जाए के कौनो समय टाइम होत ना। अरे भगवान, 4 दिन बस रह गल बा हमरे भाई के शादी के। हाँ, केवन बहिन होई जौन भाई के शादी 4 दिन रह जा, अबे तक गई ना हो। अरे लिया चलब, हम परेशान जिन हो, धरा बैग रुक जाए। नाही, हमके आज जाए के बा, ठीक है ना? बिहान मटमंगरा बा, आज ना जाब तो कैसे? अरे हम पहुँचा देब ना। देखा है, हमार दिमाग मत खराब करा, हमें ले चला पहुँचाए दा। अरे रुकी रहा, 2-4 दिन बाद पहुँचाए देब। नाही, हमका आजे जाए के बा। अरे रुकी रहा, 2-4 दिन बाद हम पहुँचाए देब। नहीं, 2-4 दिन का बियाह बीत जाई तब जाब का? नाही, हम बियाह जी तुम्हारे लिया चलो। ई बताओ, न तोरे देवरान है, न तोरे जेठान है, न केहू हो तोरे, काहे तू परेशान होत हो? तो हम का करी? हम के बना खियाई। देवरान जेठान ना रहे, सास ससुर ना रहे, तो मतलब भाई के बियाहे में ना जाई? अरे तो कहाँ से मार दे, मार दे भाई? देखा, हमरहू आवेला मारे, जाना कि ना? चुप मार के चला पहुँचाए दे। हमार लड़कन वहीं रोवत हन, बार बार फोन करत, "मम्मी कब पहुँचबू, कब अइबू?" तिलकवा एक दिन के भेजे ही लड़कन के अपने। ई बतावा, चली जाबू त हमें के खियाई? बुला ल अपने बहिन के फोन कइके, आए के 2-4 दिन संभार दे। अरे, हमार बहिन दिल्ली है, दिल्ली से लिया आई है। तो का भइल, बुलाई ला, 2 दिन में आई जइहैं। ना, हम कुछ ना जाने, तुम्हें जाए के ना बाटे। नहीं, हम जाबे। चुप मार के पहुँचाए ना, आ जाए। मान या जिन जा, रहे दा, तोहे हम बियाहे के लिया चलब, हमहू चलब, तोहू ले चलब। देखा, औकात अपन मत भूला, ठीक है ना? इतना हमार भाई देले ले ले ना, सुन, अब बियाहे के दिन ना जाए के बा हमका। हमें दे हैं सारा कौन? काहे ना दे हैं? हमें दे हैं। का ना दे हैं नो? पलंग दे हैं, तू सुता था दिन रात पसरी जाऊ, हम सरवा खड़र खड़ मर गया थे खेते में। अच्छा, अच्छा, दोपहरिया आके पसर जावा ना टेंगरी फैलाए के, जगह ना रहत हमका बैठे बदे। हम तो यहाँ कुर्सी एक खेता ही बैठ जाई थे। अच्छा, यही बस के पूरा होता कहानी दिए। चुप मारा, भैंस देना, गाय देना, पड़वा देना, पड़िया देना, यहाँ तो सब गाय कुल पहुँचा। हमारे लगाए के ये ना। तो लगावत। दिन भर सरवा जाए, हम खेते में पड़ा रही थे, राती का आई सुती थे पुअरा पे। और कहाँ गई? पुअरा पे सुता चाहे पलंग पे सुता, उसे हमसे मतलब ना, हमका अपने नैहरे पहुँचावा। अरे, कहा त है बियाहे के लिया चल, तोरे समझ ना आवे बेटा, कौनो बात कहे पे गए। चुप मारा, जब से हमार बाप गाड़ी देन, तब से तेल भराव भर नाई पैसा भल, नाई जुरल, बस चाहत रहला अपाची। अरे, त काहे न भेज देते हैं तेलवा भरावे पैसा? अच्छा, हाँ, चुप मार के चलबा कि ना? ना जा, ना जाए। कैसे ना जाबा हो? कैसे? गाड़ी बाप देना हमार, इनके तेलवा भरावे। नहीं भराएंगे ना, का करे दे हैं सरऊ? दे का करे हैं? तो फिर बाऊ गरिया है का? बाऊ थोड़ा गरिया है। के गरिया है? भैया तोरे। अच्छा, भैया गरिया है। भैया के मार के मेरे बिया पड़ा बा, चला। चला तोका मिली कुछ न कुछ। हमें कुछ न चाहे होने के। अच्छा, ना हाँ, चाहिए? एके दे हन पलंग, वो मारा तू ताना। पलंग ससुर। दे हैं। और फ्रिजिया, कूलरवा, ये कुल के यूज करत वही बा? पिए तो, बोलबो तो हम मार दे, फाड़ दे मुँह तोहार। हमें पिए थे? कैसे ना वाला खेत करा, तनी फ्रिजिया के ठंडा का पानी लेके आ। लिया धू है, मांग दे धू लिया पानी अम्मा। हमका नैहरे जाके ता नैहरे जा, ता चला बे नहीं। चुप मार के चला। ना जाबे हम। कहाँ जाबा? वैसे ही ना जा। जाबा? ना जा। कैसे ना जाबा? वैसे ही ना जा। ना जा। हमके ना जानता ना, हम कैसे नहीं, पातर है, बाकी है जब पता ना चली कहाँ हिल गए। कहाँ है? कहा थे चिंटुआ के पापा मान जा, लिया के चला। ना जाब, तो ना जाब लिया के हम। तू का समझेल अपने आप की? का समझेल? हमने देखो थूर दे, हमने लिया के चला। मार दे, मार। मारा। चल, बकना देख, चल, चल, चला लिया, चला। ना, ना, ना। अरे, अरे, अरे। हट। हट। अरे, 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 अरे। हट। निकल, हट। ना जा। तो देगाड़ू मारा, हम जाबे करब, का ना जो भाग, भाई चल। के बिया पड़ला। निकल। चलिए, इनके भाई के बिया है हम। पता न का दे हैं सारा हमें। दे हैं अपने बहिन के। हमें दे हैं। पलंग दे हैं, फ्रिज दे हैं। पानी देवे कि ना खाना देवे सोझे? अरे का हो, का चिल्लात है, आय? का चिल्लात है? हल्ला के मचाए रहे यार राजू। ओ भैया, कैसन मेहररुआ से अपने झगड़ा करे है? का करी रे चाची, बता? ओकर उमर हो हमार कलर पकड़े के? ना, ना, ये गलत काम है। हमार कलर पकड़ हमें मारे जात हुए, अब कहा नैहरे पहुँचाए, बताओ, हम एते के खेते में से खट के आवत है ही, अब बताओ हम का करी? मारा नहीं तब? मारी का राजू? का बतिया रही, बतउबा तब न जानब। बतिया कुछ ना रही, कहा हम नैहरे जाए। नैहरे कुछ रहा का? बियाह परा है भाई के, सरऊ बियाह परा है। तो बियाह पड़ा है भैया, सब जात है बियाह शादी में, जौन है ले गया होता, 2 दिन में पहुँचाए दे होता। हमहू देखा 1 महीना पर लौट के आवत ही, भतीजा के बियाह रहा। चाटे के रही। हाँ। प्लेट। चला ठीक हो, अच्छा बताओ। चार हाथ के जीव रहा, कहेंगे चाहे कुछ मिले ना, इन्होंने सोचे कुछ मिल जाए, कटहर लेकर आएंगे। चला, जाए, जाए तो बैठी। अब बताओ, अगर सोझे आज कहे होती कि चला लिया, हम सरवा खेते में से मरद की आवत है, पानी मांगे एक लोटा ना लिया, बैग लेके थवा थी। अच्छा भैया, जाए तो रस्तवा में जौन जा लिया आवा, ना तो ऊंच नीच हो जाए, बहुत दिक्कत हो जाई। तोहरे ससुररिया वाला का कही, बेइज्जती के तोहरे होए ना। का बेइज्जती हमार होई? बेइज्जती करवाए दीन तो। उ जानत है, आजकल जुग जमाना बहुत खराब चलत है। ओइसे तो इतना पाए बाटा, पढ़े लिखे कुछ तो बाटा ना, अनपढ़ रहे। एक तो ओइसे पाए बाटा, अपाची पाए है, पता न का का कुल पाए है। कतो मर मुर जाए ना तो बड़ी दिक्कत होए। नहीं जा सुनो, ये तो पहुँचा लिया भाई, ये तो नहीं जा साथे ओकरे। साथे लिया चला जा। ठीक है? चलो अच्छा जाइए, जब फोन कहते हैं। हाँ, हाँ, जा। ठीक है, हमहू जात ही घरे। जा। नदीगाड़ू असले मेकअप कइले रहली इतना निक के नैहरे जाए बदे, और है ना मारत हन, पहुँचो तो ना ऊपर से मारन है, तू ना लिया जाबे तो काम ना चल जा, चल जब हम देखे आई। रुक, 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 रुक। हम ना रुकम, जाई। रुक, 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 रुक। चल घरे। हम ना जाब, जाबा नैहरे। चला लिया, चला, हाँ, लिया, चला, चला। लेके चलबा ना? चला लिया, चला। पक्का? पक्का। मरबा ना ना? ना। चला। ये कम पहले कह देलो तो जरूरी रहा मार। अरे, चल, कहा था? ना जाबा तो तोहरे बेइज्जती न होई, अगर हम अकेले पहुँच जाई नैहरे, ये बेइज्जती होई कि ओकर मनसेधू ना लिया के आवे। चल, रोडे चढ़, मनई लखत है ना, बेइज्जती करावा थी, चल। लगे ना, मारत रहला तो ना लगत रहा ना। वहाँ मोटुआ लखत है वहीं से।